अभी मजा आएगा ना भिड़ू। काका जय राम। जय राम भैया, जय राम। भले। काका, ई बतावा, का चाहत, हमार घरा बने कि ना बने? हम तो चाहते ही तोहार घरा बने, पक्के में रहा, तोहरो लड़का बच्चा सुखी में रहा, का दिक्कत या है? तू तो यस बतलात हा, अबहिन ईटा आवा मुहारे पे, तो काकी ईटा ना गिरे देत यहाँ। अब तू बतावा, का सोची हम? तू का गिरवावे लाग गया हा, तो हमसे आगे एकदम मिल ले होत्या कि काका हो, जहाँ ईंटवा गिरे कहा चला बताई दिया। चार रोज में धान पिसान भा है और बीचों बीच में लग जा गिराए देवो बा, तो बरबराए ना। ये बड़ी अच्छी बात तू यस बतलात हा और काकी हुआँ झगड़ा करे प उतारू हाँ। तू खूब बढ़िया पटीदारी निभावत हा, हम जानत ही तोहार, बहुत बढ़िया करत हा तू हमरे साथे। जैसे करत हा, एका ध्यान दे रहा, हमरो कहियो दिन आए काका, एका जाने रहा, ऐसे सब दिन न रहे। अरे तू पक्के में सोउबा, हम कच्चे में सोउबे, तो हमें जलन न होए हो। का दिमाग खराब बा? अब जान गइन काका, इहे बतिया है, अब समझ में आवा हमरे। हम जात ही, बहुत सही हमका सिखा द्या, बहुत सही सिखावत।